भैया नमस्कार। भैया नमस्कार। और भैया का हाल चाल है? ये भैया यही कुछ सामान बा, यही के निकाल दियो। लियो। अरे भैया आइटम, कई आइटम बा? आओ, आओ, यहाँ बैठो, निकाल दो। और छोटू भाई, ठीक हो? यो। अनु भैया, ये तो बोलते हो, हम एक सामान निकालते हैं, जल्दी हो जाता है। ना तो फिर का पर्चा आई जाए, तो फिर चलते हो वहाँ जल्दी। बोलो, बोलो। चार पैकेट शैम्पू दे दियो। चीनी दे दियो। चीनी कितना है भैया? चीनी दे दियो भाई, 2 किलो दे दियो। हल्दी दे दियो, 100 ग्राम हल्दी दे दियो। कपड़ा धोए वाला साबुन दे दियो। हल्दिया तुम्हारी पीसी वाली रहे, पाउडर? हाँ, वही दे। कपड़ा धोए वाला साबुन दे दियो। पाँच पैकेट साबुन दे दियो कपड़ा धोए वाला, है। अरे, आराम, आराम से, हाँ। और साबुन दे दियो। साबुन फाटे वाला है? कपड़ा धोए वाला। वही वाला है? हाँ, दे दियो, पाँच पैकेट ले आओ। ये बताओ, धनिया भाई? धनिया पीसी है, खड़ी है, कौन लेबो भैया? पीसी वाली दे दी धनिया। 100 ग्राम, 200 ग्राम, 200 ग्राम दे दी। तू जब कपड़ा है ना? एक डिब्बी नील दे दियो। कपड़ा अच्छा है, सही रही ना? हाँ। और उजाला वाला लाई ना? हाँ, उजाला वाला ले आओ। क्या देखो? उजाला वाला। चल, चल, छोड़ दो। अरे ठीक है, चल। महीना में हमेशा सामाने चुका रहा भैया। परिवार है भैया, लाग रहा था वो। अच्छा, कुछ गेदहारो खेले वाला या पढ़े लिखे वाला, कुछ खाए पिए वाला सामान दे दे। अबे मैं लिखे हैं, मुझे समझ में ना आया होता। गेदहारो का कुछ किया तो नहीं। दे दियो, केक दे दियो। 5 रुपया का एक। हाँ। क्या नाम है केक? हाँ। गेदहारन से कहो का खाए के देख। अच्छा। बहुत गजब का लागे। ठीक बा, दे दियो का। बाबा भाई ना आए। अब आए। का तू चाहो तू कहो तू। आशिक। दे दो, दे दो। भैया, हरदिया सुशील के है? हमें भैया MDHK दियो, वो बढ़िया होवत है। ए भैया, तुहू ना पे मरत हो, MD में कुछ है नहीं, ये अपने खिया काटे हैं, कुंभी के। और सुशील भैया बनावत ही अपने नाव से जौन है कि चलाओ भैया, अब बहुत गजब के हरदिया क्वालिटी तो एक नंबर का, कोनो कमी हो तो हमको मिले भाई। तोरे विश्वास पे ले जाता हूँ ना। हाँ भैया, हाँ। अब अगर सब्जी खराब निकली, हाँ। तो लायक तोरे दुकान पे उल्ट जाब, बता दी। कुरकुरे उरकुरे सब धरे के हो। कुछ छूटे ना भैया, हाँ। टेंशन ना लियो। कुछ छूटे ना। सामान सब जौन है भाई, पैसा खरा जब लागे तो पैसा पे हुए ना। भाई। सामान घरे। क्या बराबर? हर कोई भैया, ये रहा भैया। हाँ। 50 रुपये लगा था। भैया लो। सब बता दे दी। क्योंकि 70 रुपये, 50 रुपये का। अब भैया ना। सारे के लौंडा के बियाह बा, घूमे जाए का है। कई दिन हिसाब और सही सही रेट लगायो। अरे नाही, कहूँ गलती ना लागे भैया, कहूँ गलती होए बताओ। भैया, 816 रुपया बनी है सब। चलो ठीक बा, एका लिख लियो, वही डायरी में लिख लियो, उधारे रही है, वो 4 दिन बाद दे। उधारे रहे? उधारे रही है। भाई पैसा है नहीं, 4 दिन वाला है, का चिन्हबे नहीं करते हो यार। यार चिन्हित भैया हो, सामान वामान यार मंगावे के रहा, मेन बात जानते हो। तो भैया अब आजकल पूंजी थोड़ा छोटी है, जानते हो। पैसा नहीं भैया, 4 दिन बाद ले लियो भाई। ए भैया, की कहावत ही है भैया, उधार मांग के हमें शर्मिंदा ना बनाओ, हम तो नाना पाटेकर होई, हमें गोविंदा ना बनाओ। काहे का तो सब केहू कहत है कि भैया बाद में दे देबे। मनो भाई बुरा ना मानो, काहे का तो सब केहू कहत है कि हम बाद में दे देबे। भैया, ई गरीब के पूंजी आय, एका चंदा ना बनाओ, क्योंकि 1-1 रुपया, 2-2 रुपया या 10-10, 20 रुपया थोड़ा थोड़ा करके देबो, खत्म हो जाए भैया। अरे ठीक बा यार, कहूँ भाग ना जात बाटे, नंबर लिखे ना हो अपन, दे दिए 4 दिन में, का दिक्कत बा? लिख लियो, दे दिए बा। तो भैया के ना वापस अपने हम पूछ ली। पूछ लियो, बप्पा से पूछ लियो, उन्हों जाना थे। बताओ, 1200 रुपया हमार चली गए। लाते के तर से आवत है उ, एक एक पैसा हम जोड़ जोड़ इकट्ठा करी तहन। हैं? ऐसे मामूली बात क्या है सब? बताओ, 1200 रुपया चार मनई हम कहे रहे हैं, तो पैसा हमार चली गए, रखे किया कह रहे हैं, रखे हैं यहाँ, इतना हमारे पास छोड़ दे हैं, कहाँ इतना? ये तो सुभाष के फोन आवत है। हेलो, हेलो, बेटा, आई तहन हम। काहे का हमें बुला? पप्पा। हाँ। अनूप भैया आवा है। अच्छा। सामान लिहिन 816 रुपया का है। अच्छा। अच्छा, इनके भैया के पहले रहा, सब मिला के टोटल जौन है कि 3600 रुपया बनी बाय। हाँ। कहता उधार लेबे। अरे उधार तो कहता लिख दियो। लिख दियो, लेकिन अब यही व्यवहार के चक्कर में है, कितना दिन सरैया में आए, कितना दिन चला गए। व्यवहारी मनई हुआ अनूप भैया, बराबर आवत ही। ठीक है। जात, तिनके घरे तो हिंस ले जात ही। कौनो बात ना है, सामान इन्हें दियो, लेके अरे, हम 4 दिन में दे देबे फिर पैसा। 4 दिन में जौन भवा दे देबे। अब इन्हें दे दियो, लेके जाए सामान। तो बप्पा, तू जस कहो से हम कह दी। नहीं, नहीं। पहले तुम्हें बुलावा है। नहीं, नहीं, ठीक है, बुलाया हो, अच्छी बात है, लेकिन अब व्यवहारी हुए, दे दियो इन्हें, लेके जाए। बेटा, सब लिख दो यहाँ, 4 दिन बाद ये कहाँ बैठा है? हाँ, ठीक, बराबर 3600 है। हाँ। लिख लो भैया। ठीक है, तोरे नाम के लिखा जाता है। कै तारीख आज आए? 8 तारीख? 8 तारीख है आज। तो दूसर का महीना लगे भाई? हाँ, हाँ। तो 2023, ठीक। ले भैया। लाओ भाई। जाए थे भैया? ये 4 दिन है। ठीक है। 4 दिन। अरे, दे दे, दे दे। भैया लोग, वीडियो अच्छा लागे हो तो भैया लाइक किहो, कमेंट किहो भैया, शेयर कर दिहो और चैनल सब्सक्राइब करो भैया ना भूलो। बेल आइकन जरूर दबाए दई है, एका बताए दियो। हाँ भैया, सबसे। घंटी जरूर दबाए दियो। हाँ। हाँ, ये हमारे गुलाटी काका हो, गुलाटी काका अगर अच्छी लाग हुए तो भैया जरूर जो है कि और भैया, ये तो बात व्यवहार के रही। हाँ। व्यवहार सबही के सबसे बनत है, उधारी व्यवहारी चलत है। चलत है। ये दुकानदार, ये कस्टमर, ये नहु तो इनसे काम लागत भैया। हाँ भैया। भाई, व्यवहार के दुकान धंधा सब चलत है। सब चलत भैया, तो भैया शेयर जरूर किहो। शेयर करना, लाइक करना। जय हिंद, जय भारत।